सोए के उठे नहीं कि काम चालू, सारा दिन काम करते रहा, 1 मिनट कहीं हाथ बंद नहीं रहत, काम ओराए नहीं होत। रात ही हुए ना तो सारा दिन आदमी काम करते रहे, लेकिन का करी, सारा दिन यही महिया कामे धंधा महिया बाझ रहो। का मजाल है कि 1 मिनट कहीं हमें छुट्टी मिल जाए? इनका कपड़ा लत्ता छाँट के धई दियो ई, तो ये नाई कहते कि लाओ अपन कपड़ा प्रेस कई के हम पहिन लेई, लेकिन ई नाई पहिन सकते। सास नंद कहिया ये फेल केहे बाटे, ये एकदम से सारा दिन हमें परेशान कई के धरे रहत हैं। मने कपड़ा लत्ता छाँट के धई दियो ई, तो प्रेस कई के तो पहिन सकत हैं। ये सासो नंद कहिया फेल केहे बाटे, सास तो नंद तो पीछे रहि जात ही, ये आगे होई जात है उनसे। का हुआ रे? का बकबकात है इसिया बैठ के? का हुआ बकबकात है? कुछु तो नहीं, दपक के सुना करत हो कि का बकबकात है, का नहीं। मने कपड़ा धई दे रहन कि तू हमार प्रेस कई दिहू और हमार कपड़ा प्रेस नहीं किहू। सारा दिन ई कामे धंधा में लाग रही थे, एको मिनट कहीं हमें छुट्टी नहीं मिलत। 5 दिन होई गे बिटिया के मूड़े महिया ककहा नहीं परा। आज ये बिटिया के लइके बैठन है कि लाओ तनका तेल लगाई के बार झाड़ के बार बांध देई। सारा दिन काम धंधा रहत है, सतियारे रहत हो, का तू ये तरह नहीं कह सकते हो कि अपन कपड़ा प्रेस कई के पहिर लियो? मने तोरे रहते हुए हम कपड़ा प्रेस कई के पहिरी? मने हमरे रहते हुए कपड़ा प्रेस कई लेबो तो का होई जाओ? अच्छा चलो कौनो बात नहीं है, मान लियो कि हम नहीं है तो हम ना रहब तो कपड़ा प्रेस कई के ना पहिरबो? तोरे रहे कौन फायदा जब हमार लड़का कपड़ा प्रेस कई के पहिरे तो? जा बूढ़ा, तू आई के ही बीचे महिया फाट पेरू। मने आपन कपड़ा प्रेस कई के पहिन ले हैं तो का छोट थोड़ो हो जइहें? दूसरे कपड़ा प्रेस करे थोड़ो इन्हें कही थी, न छाटे धो कही थी, न चौका बर्तन करे कही थी, खाली कपड़वे तो प्रेस कई के इन्हें पहिरे कही थी। सारा दिन ही कामे धंधा महिया लाग रही थी, 1 मिनट छुट्टी नहीं पाइत। का मजाल है कि 5 दिन बीत गए, अपनी बिटिया के मूड़े कंघी नाई धरेन कि लाओ तेल लगा के तनका बार झाड़ दी। चौका बर्तन घर मा करवाओ तो घर मा हुए, बहिरे के करो तो बहिरे के हुए, खेते सिवाने करो तो खेते सिवाने करे। गोहूँ पाकी गए है, काटे लायक होई गए है, लेकिन ई क्यों नाव नाई लियत है। जब हम ही अगुवाई तो तौन काम होए, और घर में ही आवे सब जनी खाली खाए खाए अपन वल्ली है बैठी हैं। कह दियो उन्हों सब जनी चले गोहूँ कटवावे, गोहूँ काटे लायक होई गए है। तोरे तीनों जनी गोहूँ काटे बीनो, गोहूँ काटे बीने खातिर मनई मजूर नहीं करब। मने तोरे तीनों जनी घर मा खाए खाए 14 के चाँड़ बनी बाटू, तो काम धंधा नहीं कर सकतू? गोहूँ काटे खातिर मनई मजूर करी? मनई मजूर ना होए, तोरे तीनों जनी कहिया काटे खाए। जाए थई, आज तो कपड़ा प्रेस कई के पहिन ली थई, लेकिन आज के बाद ये कपड़ा प्रेस कई के हमार धई दीन करो, कहे के ना पड़े हम्मे। कहाँ गई छोटकी मझली? का जनी, घरा महिया वल्ली हुई है, गोहरौती नहीं, अपन खाए बनाई ली, अपन घर मा घुसर के सोत हुई है। छोटकी, ए छोटकी, मझली, ए मझली। यही मेर हमहू गोहराई थे, क्यों जनी सुनती नहीं, ये घर मा घुसरी रहत ही। जे घरी गोहराई थे, ते घरी अपन महिया काम कई के धई देई थे। का करी, गोहरइबे करी इन्हें सब जनी का सत्यार सारा दिन बैठ के। जब मूड़े पे चढ़ाई भा दूनो जनी कहिया, तो काहे सुनिहैं? अपन भोगतू नहीं, करो अपन आराम से। अहे नानी लोग, जहाँ घर में घुसरी हो निकर के चली आओ, नहीं तो फिर अब्बा इज्जत उतार लेत है। का हुआ सासू अम्मा, गोहराई हुए? गोड़े में तेल लगाई के मीज दे, पिरात हुए तो। भतार काटो नहीं के, सबेरे से एको तिरी नुस्काई नाई है। बनाए के धई दिहन है, खाई के एक थरिया भर कोठरी महिया वली के अपन मोबाइल देखत ही। और सासू अम्मा कहिया पटावे खरती कहत ही, "लाओ बूढ़ा गोड़वा में तेल लगाई के मीज देई।" घर के काम करे खरती छाती फाटत है। आई है सास कहिया खुश करे, गोड़वा में तेल लगाई के मालिश कइ दी, जौने सास हमार खुश होई जाए। का हुआ बड़की जीजी, कुछ कहत ही का? हम का कहित ही बहिनी, हमार कौन औकाती है कुछ कहे का? सासू अम्मा हो, गोड़ वोड़ पिरात हो तो चलो तेल लगाई के मीज देई, मूड़ उड़ मीज देई, पैरासीटामोल धरे है, अपन वका खाए लियो, आराम कर लियो। नहीं, हमार मूड़ उड़ नहीं पिरात है, मझली कहिया बुलाओ, फिर अक्कल आगे कह दी, दूनो जनी सुन लियो। ए मझिला जिज्जी, जल्दी से आओ बहिरे तो, सासू अम्मा कौनो इम्पोर्टेंट सूचना दिए वाली हैं। बोलाए दिहन सासू अम्मा। हाँ, हाँ, सुनी थे, बहिर नाई है। कहूँ एकरे मारा तो नाई सासू अम्मा बलावत ही कि मरे के टाइम I गे हुए तो हिस्सा बंटवारा करवावा चाहत हुए। बढ़िया बा, सासू के मरे के दिन आई गे हुए और हमरे सब जनी के बंटवारा करवा दे है, नहीं तो सब काम मुसीबत से छुट्टी। आपन दुई रोटी अलगे बनाइब खाइब, हंसी खुशी से रहब। जहिया न बनाए पाइब, तहिया ओमिन चाउमीन, इज्जा पिज्जा ऑर्डर कई के मंगाए लेब। है नहीं तो कौने चीज के हमरे पास कमी है? जल्दी आ मझिला जिज्जी, सासू अम्मा कुछ दिए खातिर बलावत हैं। का हुए सासू अम्मा दिए कहिया कही है? हमें तो अबहीं तक नाहीं पता है। हम तो सुनेन छोटकी का वजिया कि सासू अम्मा कुछ बांटे बिखने के नाव लिए थे। हम तो दौरी दौरी आयन, कहेन जल्दी से जाए के पहुँची, नहीं तो बे हमार हिस्से खोई जाए। तोहरे तीन के तीनों जनी तो चाहते हैं कि जल्दी से बूढ़ा मरी मुराई जाए, अपन हिस्सा पूरा बाँट बिखिन के बढ़िया राजम राज कई के रही। लेकिन हाँ, इतना बात ही ध्यान रखियो, हमरे मरे के तो तोहरे सब जनी नाव न लिहो ना, हमरे जियतवे तोहरे सब जनी एक तिरी न पइबो। अरे जाओ बूढ़ा, केतना इम्पोर्टेंट फोन आए रहा ई, और तू गोहराई के मारी हमें डिस्टर्ब कइ दिहू। कंपनी वाले का फोन आए रहा कि अपने कंपनी में ही एलसीडी टीवी हम लगवाइत हई, तो वही चीज का हम जानकारी लेत रहन। जौन कही बस उतने भर करो। बड़ी आई हुई एलसीडी टीवी अपने कमरा में लगवावे वाली, उतना बड़ा टीवी वसारा महिया लाग है, तोरे सब जनी का दीदा वहाँ नहीं लागत का? सासू मोम जी, हमारी सिस्टर है ना, उनके घर में इतना बड़ी टीवी लगी है कि क्या बताऊं। तो वही तो हमने भी सोचा कि मैं भी अपने कमरे में खूब बड़ी लंबी सी 22 इंच वाली टीवी लगवा लूं व्हाट्सएप स्टेटस डालने के लिए। ठीक तो है मझली जिज्जी, पहले तू लगवा अपने कमरा में टीवी, फिर हमहू अपने कमरा में ही टीवी लगवा ली। का हम केहू से कम थोड़ो है? जवन जेकर मन कहे तवन ते करे जाओ, जवन जेकर मन कहे तवन ते उड़ावत जाओ, ओसे हमसे नाई मतलब है। लेकिन खेते में ही गोहूँ पाक है, तोरे तूनो जनी कहियो कहियो कि अम्मा हो गोहूँ पाकि गए है, कहिया से कटे, कहिया से नाई कटे? अही रे मोरी मैया, यह चैत के घामे महिया के घामे महिया जाए गोहूँ काटे? हमरे बस के तो गोहूँ ओहूँ काटे प नाई है, हमें तो कौनो न कौनो बहाना करे के पड़े। अरे बाप रे बाप, इतना तेज घामे महिया के जाए गोहूँ काटे? हर महीना महिया 4-5 हजार रुपया दइके हम फेशियल करवाइत है, वैक्सिंग करवाइत है, भौंही शिफ्ट करवाइत है गोहूँ काटे खातिर। अगर इतना इतना एकअप मेकअप कइके हम गोहूँ काटब तो सब हमार चेहरा खराब होइ जाए। बाप रे बाप, हमसे गोहूँ वोहूँ ना कटे है घामे मा। का कहत जात ही तीनों जनी? बिहान से हंसिया उठाओ, 4 बजे उठ के सवेरे जाओ गोहूँ काटो। सासू अम्मा, हमार तो हंसिया रेडी है, हम तो पहट वहट के रखे है। ई बताई दो खाली कि पहले डाँड़े पर के कटे, कि खाले वाला खेत कटे, कि भगतपुरवा वाला खेत कटे, कौन खेत कटे पहले? जौन पास में हुए, जौन पहले पाक हुए, तौन पहले काटे के शुरू कइ दियो। हम तो तैयारे है सासू अम्मा, ये नहीं दोनों जनी कहिए हिंदी में समझाए दियो। सासू मोम, मैं जा रही हूँ, मुझे बहुत इम्पोर्टेंट काम है। कहाँ जा रही हो? कौन इतना इम्पोर्टेंट काम है? यहाँ तक सुन सुन, गोहूँ से ज्यादा कोनो इम्पोर्टेंट काम नहीं है। सासू मोम जी, हमको तो गेहूं काटना नहीं आता, क्योंकि मैंने अपने मयके में कभी गेहूं काटा ही नहीं, गेहूं का खेती नहीं देखा कैसे काटा जाता है, और मुझे ये भी नहीं मालूम है कि गेहूं किससे काटते हैं सासू मोम जी। का कहियो नानी, तुमको तो ये भी नहीं मालूम है कि गेहूं किस चीज से काटा जाता है? हाँ सासू मोम जी, क्योंकि मैंने गेहूं का कटाई तो कभी की ही नहीं और ना ही कभी देखा है। अरे वाह मझली जिज्जी, बहाना तू तो बहुत बढ़िया ढूँढ़ लिहू। अब हमहू कहिया कौनो बहाना ढूँढ़े क पड़े। के यही घामे महिया गोहूँ काटे जाए, आपन हाथ गोड़ मुँह करिया करे? कौनो बहाना हमहू हेर लेब, जौने जाए आपन ई बड़की जिज्जी गोहूँ काटे घामे महिया। है नाही तो बढ़िया घर मा खाई के आराम से कूलर के तरे वल्ला जाए। सासू अम्मा, जब मझिला कहिया देखे गवा गए रहा, तब इनके अम्मा काव कहे रही, तनका ध्यान कइके सोचो तो। हाँ मोटकी दुल्हनिया, इहे तो हमहू सोचित हई। इनके अम्मा इहे कहे रही कि हमार बिटिया चौका बर्तन, खाना पीना, कटवही निरवही, सारा काम घर से बहिरे तक कई दियत है फटाफट। उतना तेज तो हमरे केहू टोला मोहल्ला के नाई बिटिया कइ पौती काम, जितना तेज हमार बिटिया फार रवटी है काटे बीने निरावे मा। सासू मोम जी, आपका बेटा मुझे बहुत पसंद आ गया था, बहुत क्यूट आ गया था, इसीलिए मैंने झूठ बोल दिया था कि मुझे सब कुछ करना आता है। मैंने ये सोचा कि मैं जब सब कुछ करने आता है मैं बोल दूंगी तो मेरी शादी नहीं कैंसिल होगी, इसीलिए मैंने झूठ बोल दिया था सासू मोम। अरे दादा रे दादा, इनके दुई के दोनों जनी अच्छा बहाना ढूँढ़ लिही। अब 10 बीघा खेत के गोहूँ हम्मे अकेले काटे के पड़े। अरे दादा रे दादा, का बताई सासू अम्मा, कलिया तक तो हम इतना ठीक रहन कि का बताई। आज हमरे पेटवा मइया पता नहीं कौन हैजा भवानी महामाई धइ लिही। बहुत जोर हमार पेटवा छेदत बाय, पिरात बाय सासू अम्मा, रहाइस नाई बाय। आह, बहुत जोर पिरात बाय पेटवा रे दादा रे दादा। अरे छोटकी, का भा तय का? अबहीं तक तो तू ठीक ही रह्यू, अच्छे से बोलत बतुआत रह्यू, ये अचानक मा का होइ गया तुहैं? जैसे हम बहाना कइ लिहन बचि गेन, वैसे छोटकी बहाना कइ लिहिस बचि गए। अब बची यही मोटका, जा अकेले काटे यही घामे मइया घुरचे आपन। अरे दैया रे दैया, लागत बा बचबे ना। रे दादा रे दादा, अरे हमार बड़की जिज्जी, बहुत जोर पेटवा हमार नोचत बा। अरे ना बचब दादा रे दादा। छोटकी, का होई गे रे अचानक तोका? डॉक्टर का बलाई? अरे दादा रे दादा, कहो बड़की जीजी डॉक्टर कहिया बलाए लिए तो इंजेक्शन न दे दिए। अरे बड़की जीजी, ओत्ते चलो तो तनिका, बहुत जोर पेटवा हमार पिरात बा, तनिका लोटक मन कहत बा निचवा। अरे दादा रे दादा, बहुत जोर पेटवा पिरात बा, बपई रे बपई, अब न बचबे बपई, का होई गे दादा। अरे दादा रे दादा। ए सासू अम्मा, लागत है कि अब डॉक्टर कहिया बलवही के परे। देखो, इनके पेटे महिया लागत है कि गैस बनी गए। अचानक महिया केतना इनके पेट फूली आए। हाँ बड़की जीजी, डॉक्टर कहिया यही लागे बलाओ। देखत ही अचानक महिया मिनटो मिनट मा केतना तेज पेटवा फूलिया, केतना जोर गैस बनाए है। का हुए मझिला जीजी, तू हमरे पीछे पड़ गयू? ई तो हम झूठे नाटक करत रहन, कलाकारी आपन देखावत रहन कि जौने गोहूँ काटे न जाए परे, बची जाई। अब कहूँ डॉक्टर आए चेक करे तो कुछ निकरबे न करे। हाँ रे मोटकी, हमहू के लागत है कि बहुत तेज पेट पिरात है। देखत नहीं हू केतना पेटवा फूलत रूम सूम होई गे, चला आए पेटवा। अब तो और तगड़ा फंसी छोटको। ए सासू अम्मा, डॉक्टर वाक्टर ना बुलाओ, हम ठीक होई जाब अब्बे। जाए थी थोड़े अब्बे अपने कमरा में हिया ओली जा बेडा पहियर, चार पाँच दाई हर कभार अलथब पलथब, बस पेटवा हमार ठीक होई जाए। डॉक्टर कहिया ना बुलाओ सासू अम्मा, बिना मतलब क अब्बे इंजेक्शन लगाए दे। ठीक है दुल्हनिया, जाई हम डॉक्टर कहिया बुलाए लाई और एकर इलाज उलाज करवावा जाए, ठीक आई जाए। सासू मोम जी, डॉक्टर कहिया बुलाए लाओ, तब भाई पता चले कि इनके पेट पिरात है कि नहीं पिरात है। का रे, तेका झूठ लागत है? देखत ही ओकर पेटवा केतना फूलत चला आए, रूम सूम होई गे, आ तुहे नाटक लागत है, झूठ लागत है? हाँ, हाँ, सासू अम्मा, इतना तेज रोत बा, चिल्लात बा, यहाँ रात उलथत पलथत बा, झूठ थोड़ो बोले। हाँ, हाँ, सासू मोम जी, जाओ डॉक्टर कहिया बुलाए लाओ, अपन सुई इलाज दवाई कइ दिए, हमरे छोटका कई सही मा पेट पिरात है। जा दुल्हनिया, ओका जवैन वैन डार के, हींग ऊंग डार के, गिलास पानी दे दे पिए, तनका राहत हुए। और जाई बंगाली डॉक्टर का हम झट दे बुलाए लाई। अरे दादा रे दादा, अब त सासू अम्मा हमरे बिना डॉक्टर बुलाए मनिहे नाई। एक तो जौन मेर डॉक्टर बा ई हैजा गाड़ा नास काटा, एका भगवती माई लई जाई, एक तो ई हमरे नैहरे क हुए, बिना इंजेक्शन लगाए मनबे नाई करत। अउ उहो छोट मोट ना इंजेक्शन लगावत, एकदम भैंसियन वाला इंजेक्शन मारत है घप्प देनी। अभी हम कौनो प्लान ई दूसर हमें बलावे के परे, ई प्लान हमार फुक्स होई गए। जाई दादा, इक थोड़ो बाई की हैजा काटे कौनो इकिया टिकिया दे देई। जब तक दुई ठो तीन ठो इंजेक्शन लगावत नाई, तब तक ई नास काटा मानत नाई। भगवती माई खाए। जाए थी डॉक्टर कहिया बुलावे और जाओ तो जवैन वैन दे दो तब तक वका। नहीं, नहीं, सासू अम्मा रुको। सासू अम्मा, अब केहू का कहूँ जाए के कौनो जरूरत नाई है, परेशान हुए कहिया। हमरे कलुआ के बाप लइके आए रहे, एक ठो गोली धरा रहा हमरे रूमो महिया एसी लाग, वका खाई लिहन जैसे यक्के गोलिया, यक्के मिनट महिया हमरे पेटो के दर्दियो गायब होई गए और जौन फूला रहा, फुलबो पची गए। सासू अम्मा, एकदम हमार पेट फ्रेश होई गई, एकदम हम ठिकाई गेन। देखो ई केतना हम चंगी भली होई गेन। अब कहूँ जाए के जरूरत नाई है और न तुहे सबका परेशाने हुए के जरूरत है। सासू अम्मा, जैसे गोलिया खाएन वह एसी लकवा, जुटे झटपट 1 मिनट सेकंड महिया हमार पेटवा ठिकाई गए और फूला रहा सारा गैस निकल के पची गए हमार पेटवा। तनिके घड़ी में ही असर देखाए दिहिस। अब तोरे सबका कहूँ जाए के जरूरत नाई है और न परेशाने हुए का। हमें तो पता है छोटका काहे खातिर डरामा किहे हैं। तो हाँ ठीक है, पेट वोट तोरे सब जनी के ठिकाई गए है। और एती ओती हेर के हंसिया हंसिया पहट के तीनों जनी अपने अपने मुड़वारी धई लियो। और संझा के जल्दी खाना बनाई के खाई के सोई जायो। 4 बजे सवेरे उठ के और खेते महिया पहुँच जायो। सासू मॉम जी, मैंने आपसे तो बोला था ना कि गेहूं काटना भी मुझे नहीं आता। उसका भी इलाज हमारे पास है पतोहिया। कैसा इलाज सासू मॉम जी? अपना दोनों जनी बचे खरती केतना डरामा किही है। सासू अम्मा, कुछ समझ में हमरे आए नहीं, एका हमें हिंदी महिया बताओ, इंग्लिश बैन है ना ये। दुलहिन, एकरे महतारी के लगे फोन है तो फोन लगाओ। अरे दादा रे दादा, अब्बे हमरे महतारी लगे फोन लगइहैं तो सारा पोल पट्टी खुलि जाए। अपने महतारी लगे फोन लगाई के हम सिखयू समझाए नाई पाएन कि इहे इहे हमरे सासू मोम से बोल दिहो। हाँ, हैंड फ्री किहो। हेलो, अब सब पोल पट्टी खुल जाए मझला जिज्जी का, हमार भल मजा लेत रहे। हाँ, हेलो, के हो बच्ची बोलत हेउ? मम्मी जी नमस्ते। मम्मी जी, आपकी बिटिया के बड़ी जेठानी जी होई, हम बोलित है। अच्छा, अच्छा, आज लागत है हमरे बिटिया के बैलेंस वैलेंस खतम होइ गया है, तब तोहरे फोन से फोन करवावत ही, नहीं तो दिन भरे महिया पाँच छह दाई फोन लगावत रही हमार बिटिया। मम्मी जी, हमार सासू अम्मा आपसे बात करिहैं। हाँ, हेलो समधिन। हाँ, नमस्ते, नमस्ते समधिन। हम इहे कहत रहेन आपसे समधिन, जब आपकी लड़की कहीं हम देखा आए रहेन तो आप हमसे कहे रहू कि हमार लड़की सब गुण संपन्न है, काटे निरावे, चौका बर्तन, झाड़ू पोछा, बर्तन सब कुछ करे आवत है। कौन अइस काम है कि हमरे बिटिया का करे न आवत हो? अरे, ई काव कहत हो समधिन? हमार बिटिया के सब कुछ करे आवत है, काटे, बीने, निरावे, सारा काम धंधा करे आवत है। अबहीं तक है हमार बिटिया जैसे नैहरे महिया आवत है, जुरते अपने भौजाइन के साथे लाग जात है, गोबर कंडा पाथे, काटे, निरावे, पीटे, पाटे, सारा काम हमार बिटिया करत है। अक्को मिनट कहिया हमार बिटिया अबहीं तक ससुरैतिन होइगा, तब्बो आवत है नैहरे में नाई बैठत, हंसिया लइके, खुरपा लइके भिड़ जात है खेते में। तब तो जब सारा काम तहार बिटिया कइ लियत है, तो गोहुओ काटे आवत हुए। हाँ, काहे नहीं आवत काटे निरावे हमरे बिटिया कहिया? गोहुआ काटे आवे, धान पीटे आवे, धान बैठावे आवे, निरावे आवे, सारा काम करे हमरे बिटिया का आवत है। कौन अइस काम है कि हमरे बिटिया के करे नहीं आवत? यह टोला मोहल्ला महिया सबसे फार्रोट, सबसे तेज हमारी बिटिया है। जौन सबके घरे एक दुई दिन मा काम है, तौन हमारी बिटिया एक दिन मा काम कई के काट बीन के धइ दियत है। बस समधिन, हम इहे कहन कि लाओ पूछ लेई समधिन से, काटे निरावे आवत है कि नाई उनके बिटियावा के, बिहान हमरे गोहूँ कटे वाला है। अरे समधिन, एमा पूछे वाली कौन बात है? अब पहिले हमारी बिटिया रही, अब तोरे घर के पतोह होइ गा है, तो जौन तहार मन कहे तवन तू अपने पतोहे से करवाओ, कटवाओ, बिनवाओ, निरवाओ, अब ई तहार जिम्मेदारी है, हमार नाई है। अच्छा ठीक है समधिन, रखित है, नमस्ते। देख लो छोटका मझिला, सराफत से बिहान हंसिया उठाए के खेते चले जाओ काटे बीने, नाई तो फिर अब हमें दूसर तरीका अपनावे के पड़े।